कोई जो पलटिन हमरे, तो बटबो ना किया, मैं छोले करे, छोल ले जल्दी जल्दी। तो घसिया हो जाती, पन्नी पावत ना तो घसिया जल्दी बन जाती। छोल ले, काहे छोलबे, खाद उद छीटे के बाटे, पानी भराइन गवा बाटे है, बहुत घास हो गवा बाटे है। इतनी गाड़ी गाड़ी से पलटी हो गई, घास फुलाई गवा बाटे है। ए भौजी। का भा? कैसे अकेले तू खेतवा में खटत रहत हो? तब का करी, बाई हमहिन तो खटे के। ता भौजी भैया कहाँ गए? अरे सब अपने अपने कामे से नहीं, मार पलटी नहीं जावे। तू मत करे, उनका सब दोस्त लागे, नहीं करेंगे। अरे वो तो सब देखा तो एकदम खराब हो गया पलटी हमार। तू बहुत पलकी अब देत हूँ। तो का करी अब? अब देखत ही तोरे साथ तो पलकिये बढ़ गई बे बहुत ने। सैकर हो जाता। अरे बोआ बस सैकर न रहे। जे भी हाथ से उपार लेत है, हम वो डाल देते हैं। हम का करे बोली, तार खेत रख देला करा, तो हमरे घरे खाई ना, जेकर ऊपर से बताई देबे। हम अच्छा बतावा, जब हम हरक देब, त हम और के ले, हमहू ले ले। अरे तो बचा रहे तो तू खाई लेवा करे ना। का करे बचा रहे? तब ऐसे ना होए। बचा रहे तब रखवाली रोज करी थे। ओकरे बीच ना 400-500 दे दी। अरे 400-500 का पालकी में लगिया तो खाई लेवा करे। दा कुल बेच के दे दी। अच्छा। ता पियाज केहू केहू ना केहू खा ले, ओकर ना बेटिए मइन के देखात है। तो हम केथा बिदा समझाए रहे कि जब मुहारे का से देखा करा, जब अपन बचे रहा तो खाई लेवा करा। हम का करे देखी, तू देखा तार खेत हवे। जे आवत ते हमरे नामे लिख दे, हमरे नामे कुल लिख दे, हम देखा करी। तोरे नामे? हाँ। अच्छा। तोरे नामे लिख देबे, और हमरे घर कहाँ से केस कुल तार लगा दे हो। तार न लगाओ, तीन सोचा तू, हम आई ही गिर जाई। भैंस गोरू निकल के माई तार लगा दे। भैंस गोरू ना आई, हमरे भी जा तू तार लगाए है। अरे तो हम जाके तो वो ले आएंगे, भैंस गोरू कैसे जाएंगे? भैंस गोरू कूद के जाएंगे, तोड़ के जाएंगे। तोड़ ना पाएंगे, देखा था तार लगाए जो मजबूत तार बांधे, हिली नहीं। तबे तार पलकी उचाल ले है, काके। भौजी। का? पलकिया बे, अच्छा बता, भैया कहाँ गए? भैया अपने ड्यूटी गए हन, ये घर का बैठे थोड़ी रहत हैं। का करत हैं उहे? अरे अपन चौराहा बाजी करत हैं, कमात हैं। कमात हैं, और का करत हैं? पैसो भेजत हैं कि नाहीं? भेजत हैं। भेजी न तब कैसे तो कमाओ। हिसाबे बिना कुल बेचत हैं। तू तो कबू तुरंते उड़ा देबू चाउमीन चाट में। अरे चाउमीन चाट इतना खाए वाली ना है, समझा? दिन भर आज एक एक प्लेट खाए के चुकाई देबू कि देबे न करबू। कहाँ गए न, का करत है नहीं समय? के? ओ नहीं तो भैया। भैया के काम लगा रहा के नौकरी, उन्हों तो दिने भर कमवत रहत है। लेकिन पैसो भेजत हन कि नहीं? अरे भेजिन कैसे घर कमवा होए, भेजत हन तो। चली लागे तो कुछ तोल लाई ली तब। भेजत हन। तब तक नहीं दारू शराब थोड़े पियत हन, तू उड़ा दारू पियत है का? नाही, कुछ ना पिए गए। अच्छा, कितना पैसा आवत है? अब एका तो हम बताओ कितना आवत है। कहाँ रखा तू पैसवा? हम ई कुल नहीं बताई थी इसे। अगर तू ई बता देबू ना तो ओका हम ना बहुत पैसा देबी। अरे ये बतावत ना, ओका हम बहुत पैसा देबी। ई तू का करबा तो पूछ के? अरे कहाँ रखा तू पैसा? कल जा पावत है, उन कहाँ रखत है भैया? भैया रखत हन, अपने लगे रखी, हमें खर्चा भी दे, हमरे लगे भेजत हन, अपन रखी, त अपन तू कहाँ रखा तू पैसवा? हम अपन रख दे अपन घरे, जहाँ जब काम जरूरत है, अपन खर्चा करके एक आध दे देवा कर, गिन लेवा करी, तू हमका दे देवा कर, तब हम जाए के अपने घरे गिना करी रो। का हम अनपढ़ है क्या, तो देबे गिने भी? का करी? का करता? अनपढ़ तू हऊ, हम नाई है। अच्छा, तू पैसवा मार गिने, ताकि हम घरे रहे के बताए दे, ये पोल पट्टी लेके आवा, लेके चल जा। पोल ना लेत है हम, ओकर डिस्काउंट मिले। अच्छा। हाँ, ओकर डिस्काउंट मिले, जितना पैसा देबू। कैसन डिस्काउंट होता? जा पैसा देबू, ओकर दुगना दे देब। रुपया से जोड़ के दे बता। और का, ओ भैया, तब कमात हैं कि नाहीं? कमात हैं, काहे ना कह देवा का पड़ोसी के दे देवा करे 2-3 हजार। कौन पड़ोसी? हम ना, यही पड़ोसी। तो भैया तू बतिया लेबा, हम कह देबे, हमरे कहे से देही पैसे, कहे का देवरनिया कहाँ गई? हमरे कामे धंधा कइले, तो कहावे के है, तो कहाँ से अपन कमा धमा के अपन निकली है, तब देवरनिया। का सासू कहाँ है? तब अपन भाई, उनका तबीयत ना ठीक रहते। का ठीक रहे, जब तू अपन रह गए, फालतू के एकदम कम न हो जाए, खाए पी तो रहो, घूमे बाजार करे। अच्छा, अबे कम दवाई खात है, चाट चाउमीन खाई तब तो और दवाई लिया। वहाँ तुम दवाई हो लागे जो ज्यादा खाबू के। हम दवाई नहीं खाई, हम सही है। अब आए हो जाए ना तुहू के। अरे तो जाबा, हमें घास उस छोले देबे, तो ये में बहकाए रहो, तो ना घसिए कब छोला है, बल्कि देखा तो घास लेके आवे रात तो हो गई, छोला छोला रात तो हो गई। आधा रात तो वहीं कह दिया था, बैठा बहकावे। कुल पलकी हो चार दे कुल हम तो काम हम ना रहते क्या? ई पलकी होई ना का, अब पलकी के अलावा कुछ ना हो, ये कुल चार दे हम तो कहा सही। तू जा, अब हमें छोले दिखा। ऐसन पेड़ बोआ जौन उम्मा, ऐसन पेड़ बोआ जौन हमरे घरे के सामने आवे, अम्मा सेब कुल लटका रहे, फल फल त बताई। हाँ, ताकि चोरा चोरा धई लेवा करे। फले बोई जा हम तो कहत है, आम बोई जा, आम। अब अच्छा, रवा ना आए तू जौन कह रहे सर। हमरे घरे खुदे खवार हम तोहका का देई अचरवा। तो कथाबिन कह रहे हो खवार रहे वैसे कह रहे ताकि तू ललचा सुन के। ललचा हमरे घरे सामने बा, पलकिया के जाए ने ट्रैक्टर चलवा दे, कुल ऊपर के हमरे हाथे में आ जाए। अच्छा, अब तू जात है कि नहीं? अबे ना आई। तब भला छोला, हम जाई तब। छोलब? हाँ। अगर हम काम करब, हमरे नामे लिखाई दे, कुल एकदम गोड़ के नीचे पहाड़ दे। अरे, सबके नामे तो लिख दे, हमने छोल ले बैठे। छोला तब? ये तो वो खाली बहकाए है, जब हम घास छोले आई, तो जब खेते में तबे तू आज कहानी कहाँ सपंग जाते हैं। तोरे काम में नहीं रहता क्या? नहीं। तोरे घरे वाले ना बियरते? नहीं। यहाँ कैसे बैठे सब का सोची ही? का सोची, का सोची, लड़कियों का बहकावत है, उन्हें बहकाई नहीं पावत है लड़कियों के। अब जा तू हमें साथ चले जा। अच्छा, अब जात है। हाँ, जा, हटा। हाँ, ये एक लड़के, एक एक लड़के कहू, इतना दिमाग इनके बाटे, सोचत हन हम बहकाई लिए ऐसे ऐसे। कितना दिमाग बा, देखे में इतना छोट था, दिमाग इतना बड़ा इनके बाटे है। खाली देखे में छोट लागत है।